हाय गर्मी। अरे, एकरी मैया के सैया मारू ससुरी फटते ना। आहा। भैया निकर गए चाहिए। सुबेरे सुबेरे चीरा चीरा दिमाग खराब होइ जात है। आ ये ससुरवा एक मिली है, घर में घुस के ओलिया रहे में, अन्ना भैंसा के तरीका मोबाइल I के सोवत रहे ससुरवा। अरे ये ना है कि बुढ़ौती दाम अपने बाबू छोड़ के सुख उख दे दी, कि साला खुदे सुख लेता, हमें का सुख दे। हेलो। हाँ करेजा। का बाबू? गर्मी लागत बा बहुत। Oh my God! हाँ। कहाँ बाटू बहिन? घरा बाटू? हाँ, घर ही नहीं। अरे वहीं का नाम अपने बगलिया वाली गढ़िया में होतू, वहीं तो हम लेके आते एसी दी थे। अच्छा, एसी लावत हा? हाँ, लगवा के मैं टहरू का ठंडा ठंडा लागे तोरे हर जगह ही। अरे बाबू, कितना ख्याल रखत है हमारे। प्यार कैसे करत, हमसे करत हूँ। हाँ, आवा जल्दी। और तो हम और जानता है। हाँ, आवा। ई बाबू वाला ले जाके पंखा लेबी का? अबे साले। सो जाए, बढ़िया रहे, हम काम हो जाए। वही पंखा रह जाए सीधा। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? ए रे, कहाँ रे? अरे ससुर के नाती, अबे कलिए बनवा के देखे, आराम खोर आज खराब हो गया। गजब बेइज्जती। अरे रतिया में ज्यादा ठंडी ठंडी हवा दे रहा, तो पूरा दिन खराब हो गया। हाँ, अच्छा ठीक है, जल्दी जा बनवा के आ, ठीक है? हाँ बाबू, ये रुका, हम बनवा तुरंत लेके, 2 मिनट के, 2 मिनट में आए। 2 मिनट में? हाँ। हाँ, ठीक है, अच्छा। ये पर है बस। हाँ, अब तो यहीं रुके हैं सारे। अब तो घूमत रहत है यारी बारी, ना काम करे, ना धंधा। हाँ, 2 मिनट में ससुरो पंखा बना के लेके आए। एकरे ऊपर हमका विश्वास ना, रुका भाई, देख के आवत है। यही रहो। आज तुमने करेजे कहते पंखा आराम से लगा के रखे हैं। तो रुको जरा। अरे बाबू, आ गया। ले कर, करेजा पंखा लाई तो। पंखा खरीद के लाओ तो का? अरे नाही, मेरे बाबू सोवत रहत थे, उसके में खराब हो गया है। तो मैं कहीं धोखा दे दिया आराम से। कितना ख्याल रखा थे हमारा। आराम से जा, आराम से सो, ठीक है? कितना ख्याल रखा है। प्यार के, बहुत प्यार के। ये फंस गया सीएम। लेके जा आराम से, और दिक्कत है, फिर बताओ, मैंने फोन करूँगा, फिर जाए। ठीक है बाबू। हाँ, तू जौन का धोखा लाग तुरंत दे भाई। ठीक है, जाई फिर। हाँ, हाँ, जा तू। अच्छा। अरे बाबू, रुकू, जा, कहीं तो भाग जाती यहाँ। का था? मैंने तो आए नहीं थे। हमको सिखा रिया है। ले ले बेटवा, ले ले, ले ले। अपने बाबू के संती ले ले। अरे बाबू, तू का बा, तो का बाबू? तू ना बा बेटवा, रुका, तोरी बिटिया की ऐसी कैसी। सारे, सारे, देखा, एक हाथ में पंखा, अरे, देखा, पति चौदह लेके भागे का पंखा है। अरे बाबू, जाए था, मैं बहुत प्यार करे तू। बहुत प्यार करा तू, प्यार, प्यार करा। अरे बाबू। प्यार, ए बाबू, सारे। अरे बाबू, ए बाबू। का कह रहे? तो कहे का कहते पंखा बनवाए जाते ही ना? ससुर के नाती तबे कही हम पंखवा तो हम बनवा के लेके आ रहे, कैसे बिगड़ गया? तो साला बहुत नीच आदमी रे। अरे वाह, पूरा मेरी कंपनी खाई के खेतो बन गया। अब धान लागे ताई अब रेडी। मनई गिन ले, अरे तेरी तो मनई गिन ले। अब सिर्फ का कहते बेरन छीट दिए मैं और थोड़ी सी और पानी भर दी, बस काम रेडी हो गया। साला बड़ा गर्माता है। घरा रहे मेहररू के लगत हुआ थोड़ के कम गर्मी रहने, सब मेहररू ऐसे चूस के खींच लेत रही सारी गर्मी। यही नहीं, ये अभी और सुनिए। जाती है बंडी उंडी सब एकदम से। अब चलते ही घरे, अब यहाँ बर्दाश्त ना है। चीटिंग करता है। चली घरे, मेहरारू लगे चपकी, तब गर्मी दूर हुए। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। गर्मी बहुत ज्यादा रख दी है। अरे, तो ये हम साला गरमत है। अरे ससुरवा, अरे, हे करेजा। आ गया भगवती गाड़ू तू? देखो कैसे तू सोवत या, समझ में ना आवत। कहा दे इन्वर्टर लगवा दे, तोका सुनात ना ना भगवती गाड़ू। इन्वर्टर के ताईं पैसा ना ना। हाँ, दारू पिए खातिर पैसा है? बिल्कुल चुप। देखा, वो पर्सनल मा ना जा करा यार, करेजा। अब भाई ना, जब मायके चली जाओ। मायके? हाँ। काहे खातिर? जे इन्वर्टर लगोगा तब आओ लौट के। अरे करेजा, इन्वर्टर के हाथ में कोई पैसा ना देगा दिया। या, गरीब तो ये हालत यार, बाटी वाटी फाट जाती है। हमका ई सब ना बतावा। अगर करेजा पैसा होत ना, तो जो भी रात बड्डी भीगे पिया पसीना से ना, एमा हम खुदे ही पंखा लेके चले, कूलर। कह रहा रानी बना के रख, नौकरानी बना दे रहा। अरे रानी आना तो मैं दिल मकाई। दिल मकाई ना चाहिए हमका रानी। हाँ। इन्वर्टर लगवा बस दिल में। अरे करेजा तो ऐसा ना करा यार। इन्वर्टर लगवा बस। ए, बाकुल गए ना, ऐसे ना करा। तो मेरे घर लागत बा। हाँ। चला तो मैं समझा दी। देखा जब हम तो मिले तो पानी गर्मी दूर हो जाए ना। चला एसी पी ले ना। इतना गर्मा दाग ना है। हाँ, तो एसी पी लेबू। हाँ। चला करेजा। बस गरम ठंडा वाला। अरे वाह, करेजा बहुत तेज। अरे बाप रे! अरे करेजा, तुमरे असर ना पड़त बा? अरे, इस तो सोए गए। अरे, लागत आज हम लोग निकले पड़े। ई लाइटियो चली गई, कब भगवती गाड़े कहा था इन्वर्टर लगवा दे, लेकिन ई मानत ना ना, इतना गर्मता मन का तो छोड़ छाड़ के सब कुछ भाग जाए अपने घरे। हैं, उमर रानी की तरह रहत रहे, यहाँ मारे नौकरानी बना के रख दे अब भगवती गाड़ा। अब दाद मार टूट जाई हो, इन्वर्टर ना लगवा पावता है, ठीक गर्मी बा। अरे यार भैया, बहुत गर्मत आ यार, इतनी गर्मी तो हमरे आधा दादा पुरजादा ना पड़ी रही यार, जितनी गर्मी यहाँ पर यार। अरे यार, बहुत ज्यादा गर्मी पड़ती है यार। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? इतना गर्मी में ठंडा आता है यार। अरे यार, बहुत तगड़ा ठंडा था। यार, इतनी गर्मी पड़ती है, कहता ठंडा आता है। देखा था कम्बल ओढ़े ही। आई पहले बता, तेरे कैसे इतना पसीना होता है? गर्मत आ यार भैया, देखा था इतनी गर्मी बाटे, इतनी गर्मी कबो ना पड़ी रही है। आधा दादा पुरजादा ना पड़ी रही है, हाँ। इतनी गर्मी पड़ती है। ससुर तो का गर्मी पड़ जाएगी, देखा था मैं चढ़ा था तो गर्मी पड़ जाएगी। एक बात बताओ, तू कहाँ था दिन गर्मी पड़ गई? अबे वो राज के बात कहते बिया भा है। अबे साले तक घर मत है, आमा बिया भा। क्या मेरे को? और का? यहाँ एकदम एसी चलत रहा मेरे रूम लगा, जैसे मिले ना। अच्छा यार, ये कौन बा, मजा आया। करेजा एकदम छीन जान ले, एकदम खतरनाक वाला और का। हुआ तो यार एक बार। बाकी बेटी। हाय गर्मी। एक नंबर, बहुत बढ़िया, एसी वाला एकदम फीलिंग आवत है यार। कितना मजा आवत है, समझे एकदम। ऐसे हाँ। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा है। बड़ी गर्मी रही है। अब इनके एसी वाली फीलिंग आवत रही एकदम। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? 2-3 घंटा और गए तो हमका यहाँ पे रजाई ओढ़ के सोवे के पड़े। आह। I am sorry, बाबू। अरे भैया, गरमा आई का वाटर यार? अरे, ये वाटर फुल एकदम बढ़िया, देखा, ठंडा ठंडा हवा लाग गया। चलो भाई। दूर है, दूर है, दिन आया। अरे यार, थोड़ा तो बहुत ठंडा हो जाए यार, ठंडाई के बहुत गर्मा था यार भैया। एक तो हाथ लगाया ना, ठीक है, बोले, बताइए। नहीं यार, हम थोड़ा सा दे यार। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत दूर रहे, दूर रहे भाई, यार, अरे भैया, अरे यार भैया। जब कोई गाड़ी दूर रहे, सामने आ जाता बार-बार, एकदम यहाँ से मरवाए ही। अरे भैया, बहुत तौबा, तौबा, सारा मूड खराब कर दिया। तो बड़ा ठंडा है। ए, बहुत ठंडा है यार। आप भाई, अरे भैया। नाइस। ओह, बहुत ठंडी ठंडी। एसी खवा बा यार। हे बे, ते यहाँ पे हैं, सब सुन कर देखा। इतना मेहनत से मौका बनाए ते आज ये नहाते है। ये गरमात आ यार। गरमात आवत, आवत, नौटंकी करे आया तोरे सब। का यार, हमका ना आए तू पहले? देखाने पड़े आज का आदमी, हाँ? साले हो। आज ही इतना मेरा से हम करे, हम कॉल करके जल्दी घरे सोवे।